हे आही, तोहरे लोग खपड़ा पर से बूटियो बनावत रहो हो? कहा बुढ़ऊ, तोहरे जवानी छावत रहा। काहे बुढ़िया नाचे तो बुढ़वा ना देखाए? बताओ ले दादा, ई जाने होइत कि मर्दी मर्दा खपड़ा पे चढ़ के दादा डांस देखा तो हमरे लोग का तो ओबा परा हम यह खुले में इतना डांस करबे न करित, कहूँ कोठरी ओठरी में करित। जाओ भैया। भैया मने ऐसे करबो तो भौजी ओजी नाचब छोड़ दिहे बियाह गौने में केहू के। अरे कुछ हुआ झिनकुआ क अम्मा, चिरकहवा क बियाह में जमि के डांस करियो हो, बहुत मजा आए। सही है, बढ़िया किया ना। देख सुखुआ, बड़ाई कई देहेन, खुश होइ गई झूठो। भैंस कहूँ नाच पाही कि नचिहैं? चुप रहो मर्दे, नहीं सुन लिहैं भौजी तो बवाले होइ जाई। का कहत है सुखे भैया, तोहरे काने के लगे बैठी का? कुछ नाई भौजी, है कहत है बहुत बढ़िया नाची, और जितना बढ़िया तोहरे लोग नाचू उतने बढ़िया हमहू वीडियो बनाए हई। जब कैसेट बन के तैयार होई तब देखियो। ए सुखे भैया, हम बढ़िया डांस करे रहन कि नाई? बतावत नाई हो कि दखिनहा भौजी बढ़िया डांस किहे रही कि नाई? और सुखे भैया, हम नाई नीक डांस किहन है? हमार ढंसवा कैस रहा रे? सभे आपन आपन ढंस पूछा था, हमार ढंस कैस लाग? भैया हमार ढानस। अबे तोहरे लोग तो पकाई देबू, ढांस, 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 ढांस करे हो सब है। सीधे नाचे कह दिया करे तो कोनो बेकार है कहो निरहू भैया। हाँ, जैसे जुगुर छल्ला कहेली हमें प्रीति कहो, प्रीति नहीं प्रीति। बहुत सही कहो। अरे भागी भागी जाओ, तनी करियाओ सोझ करो, जमी के नाचे रहो, राती में थाह लागी। हे मोटका, आओ चलो ना, तनिक भर करुक तेल कुनकुना कई के हमार हाथ गोड़ सार दियो तो पूरा करिहइयाँ पिराए लाग रही है। यह लियो, जहाँ बूढ़ा तो क्या कह रहा दादा, तुहा बुढ़ौती मा मटकउवल करो तुम। अब दादा बारात विदा करे को हर बाहर चलो, इनका करुक तेल लइका हाथ गोड़ सारो। का करे नाचे रही, नाचत रहू तब नहीं जानत रहू बूढ़ा के हाथ गोड़ पिराई, करिहाँ पिराई। चुपाई मारी मारी हमरे लोग अब जात है पहिन ओढ़ी के बारात विदा करे, जूनी होई गा है और बूढ़ा राती में तहार हाथ गोड़ सारी जाई। बुढ़िया नचबो करिस, हथो गोड़ सरवाई पतोहन से। अरे सुखिया मर्दे, अब कैमरवा बंद कइ दियो, अब केकर खींचत हो? काहे? भौजी ओजी जब तक यहाँ से देखी था वह कोठरी मा ना हल जइहैं तब तक रिकॉर्डिंग करे खाए। ए हाँ मर्दे, हम तो जानी फोटो खींचत रहे हो। हाँ, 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 रिकॉर्डिंग करत हो। लेकिन चाहे जौन हो निरहू भैया, मजा आएगा भौजी ओजी लोग का डांस देख का आज। अरे हमरे पछुआ घर ही में रह गए हो, नाचे हो तो आज हो नाच देख लीत। लाओ थोरे तोहरो लोग का रिकॉर्डिंग कैली। हाँ, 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 ऐसे रहो, ऐसे रहो। अब चलो मर्दे नीचे उतरो। बस, बस, होई गए। लियो, कैमरा बंद कर दिहन, चलो बाबू उतरो, तैयार हो, बराते चलक तैयारी करो। देखियो हो कोइली काय बप्पा तुहरी मारा दैया, किया सबरा खोझ्यो जैसा सुअरा कैला लैया। बुढ़िया तमीज से गाना गाओ, सुअर के का कह जात है जे अपने नतिया का देख। अब वह चाहत थी कि पंडित जी हाथ पकड़वाई का सौगंध कसम खवावत हैं कि 7 बरिस नाई का कही जात है पंडित जी, सात फेरा लेवावत हैं, सात कसमों जन्मों के वादा निभवावत हैं, हथवा छोड़ दी तोहरे नतिनिया। आजी रे चुप होई जा, खीरा खा के ढेपी काहे तीत करावत है? अब जब बियाह संपन्न होइगा तो खाली हथवा पकड़ के किरिया खवावत है पंडितवा, तब तक काहे करकच और रयाल ठान दिए? किया ये कहे रहा तो का ई कुल गाना गावे के रे आजियाबा? चुपाई मारे बूढ़ा बैठी रहो, गाना वाना ना गाओ अपने जमाना क। हाँ, पकड़ी अपने जमाना क गाना अलापे ही तो यह जुग के लड़कन का कहूँ नीक लागी। कहि दियो पंडित जी कि अब वो अलापिहैं ना जौन बगलिया तोरे बैठी ही, नाई हाथ छोड़ देबा हम। अरे अब हमार पंडित जी का कराए बाऊ, नाती निवन का हुआ अपने नतनी के बियाह में गाना गावत ही तो हम केहू मुँह पकड़ लिया। हाँ तो ये का जान लिया पंडित जी, बूढ़ा जौन गनवा गाई है सुअर उअर कही का हम हाथ पकड़िया है तो हाथ छोड़ियो सकित है। अब हमें कौनो डर नहीं है, होई गा है बियाह। हो देखो यनका, जोहली के बियाह नाई भय रहा पंडित, तोहली के भरिया फोने से जौन मीठ मीठ हमसे बोलत रहे, अब बियाह होइगा तो का था हाथ छोड़ सकित है। हो। हाँ तो मने बियाह से पहले कुल लड़की ऐसे करत है, मीठ मीठ बोलत है, जब बियाह हो जात है तो अब भइल बियाह मोर करबे का, काव के उखाड़ ली। अब हाथ पकड़ के कसम खाली धरावत रहे हो। पंडित जी आओ देखो ना ताओ देखो, जल्दी से हाथ ये हमार पकड़े, हाँ हाली हाली किरियावा धरवाओ। किरिया धरवाओ? अरे पंडित जी, वह जौन कसमवा खवावत रहे हो, सात बचनों का सात फेरा वाला, कि सात जन्म तक या हमें मिला हम या नाय, शादी का फर्ज निभाई, धर्म निभाई, मोहब्बत से रही, वही का ये किरिया कहा थी। चलो, लड़की का हाथ पकड़े हो ना, अब कसम खाओ कि सात जन्म तक सात, भुलाए गए न मर्दे। ओ देखो पंडित जी, अब तू ही भुलाए जाबो, गड़बड़ाए देबो तो कैसे काम चली? अरे चलो, होश होई गए। कसम खाओ कि सात जनम तक तोहरे साथे रहब, तू हम्मे हरदम मिलियो। केका पहिले कहे का पंडित जी, वन्हे कि हम्मे? चाहे जे पहिले कहि दो, काहे, कौन बात है? पंडित जी, पहिले हम ही कह दी। चलो ठीक है, तुही कहो पहिले। चलो कहो ना कि सात जनम तक तुही हम्मे मिलो। चलो ठीक है, पहिले तुही कहो, सात जनम तक तुही हम्मे मिलो। केका कहत हिउ ई बात? केका कहत हिउ ई बात? अरे हम तुही से पूछित है, जौन कसमवा धरायन है, ई तू हम्मे कहत हिउ कि हम तुहैं? अरे ई हम तुही से पूछित है कि जौन कसमवा धरायन है, ई हम तुहैं कहित है कि तू हम्मे? ओहो, गजब हयू, हम कसम खवाइत है तो उल्टे तू हमरे बतिया काहे दोहरावत हिउ? ओहो, गजब हयू तू, हम तुहैं कसम धराइत है तो उल्टे उहे बतिया काहे दोहरावत हिउ तू? हे बाऊ, हम तो लागत है चकराए के मरी जाबे। सात फेरा का सात जनम का बंधन और कसम धराव का मतलब ई थोरो ना होत है कि जौन हम कही तौन तू दोहराओ। हे बाऊ, हम तो लागत है चकराए के मरी जाबे। सात जनम का सात फेरा के बंधन का कसम खवाइत है तो कोनो जरूरी है हम जौन कही उहे तुहू दोहराओ? कवन मेरी दुल्हन ही हो? कवन मेरी दुल्हन ही हो? मुइली, जौन पंडित जी कहा ओका दोहरावे खाए। जानित है कसम खवावत है, किरिया धरावत है, तो जौन कहत है उहे तो दोहराइत है। अरे तो जौन कही तौन कहो ना। अरे तो जौन कही तौन कहो ना। अब पंडित जी जौन तू कहवावत हो, कसम धरवावत हो, तौन कहत ही। चलो उनका कसम होई भा है ना, हम बौराक मर जाब जौन न कसम धराई। अब चलो तू खाओ। हाँ चलो खवाओ। जौन कहब तौन कहो। जौन कहब तौन कहो। अरे तू कैसे जौन कहबो तौन हम कहब? हम तहार ब्याह कराई थे कि तू हमार? अरे तू कैसे जौन कहबो तौन हम कहब? हम तहार ब्याह कराई थे कि तू हमार? हे, ई तो दोनों ऐसा है हो। हे, ई तो दोनों ऐसा है हो। अरे काव हो चिर, काहे बौराई गहो? अरे काव हो चिर, काहे बौराई गहो? अरे हमार बतिया काहे दोहरावत हो? काव पंडित जी, बझावे वाला बात कहो तो, एक दाई कहा तो जौन कही तौन कहो तो, जब सात जनम का कसम खवावत हो तो जौन तू कहबो तौन तो हमहू कहे खाए। नाही, हम जौन कही तो तौन ना कहो, खाली खाल कसम खाओ। ठीक है, खाली खाल कसम खाओ। चलो ठीक है, कहो, तू नजर के सामने हमेशा हमारे रहो, हम तुम्हारे रहें। ठीक है, चलो कहो, तू नजर के सामने हमेशा हमारे रहो, तू हम तुम्हारे रही। का यार पगलवाक मार डरबो हो? का यार पगलवाक मार डरबो हो? दुई के दोनों जने वैसा हो सट के बैठा हो। दुई के दोनों जने वैसा हो सट के बैठा हो। हे दुल्हवा, जबान संभाल के, हम्मे कहत हो कि सट के बैठा हो। अरे आजी, त चुप रहू, कसम खवावत है पंडित जी, तो जौन वह कहत हो तौन न कहे खाए, तो कनाई क्यों कहत है कि सट के बैठी हो तू? बड़ा गजब कुल खेला है भाई। बड़ा गजब कुल खेला है भाई। का यार मने दुल्हा हो कि दुल्हा के दुम हो, मार डरबो? का यार दुल्हा हो कि दुल्हा के दुम हो, मार डरबो? मने हम तुहे दुल्हा देखात हई हो? मने हम तुहे दुल्हा देखात हई हो? हो देखो, तब तू दुल्हा नाई हो तब का हुआ हो? काव भला भा बौरान हो, तू दुल्हा नाई हो आज? या दामाद राम, काहे ई कहत हो कि हम दुल्हा? अरे तू दुल्हा नाई हो? हाँ मने बताओ, ब्याह तो है, यहाँ कहत हम दुल्हा होई। काव पंडित जी, जौन मेर मंतर पढ़वावत हो कि फंसाई देत हो, ई कवन कसम तू खवावत हो? सब हम्मे काव कहत ही? तू जौन जौन कहे रहो पंडित जी, वह वह तो कहे कर हा। चलो ठीक है, चुप रहो, होई गे तहार कसम वसम, अब ब्याह संपन्न। चलो ठीक है, होई गे तहार कसम वसम, अब ब्याह संपन्न। सार दुल्हवा, हम एकर ब्याह नाई कराएन, हमार कराई दीस। अब छोड़ी पंडित जी हथवा? हाथ छोड़ो, ब्याह संपन्न होई गए। अब जौन कही तो ओका दोहरायो ना, कसम वसम जौन धरवावे के रहा धरवाए भैन, नाई तो हम चकराए के मरी जाब जो तो अब की तू दोहराए शुरू कर्यो। अरे तो पंडित जी, इतना बौरहा थोरो ना है, जौन कहवावत रहो तौन कहत रहे ना, जौन एहरिया कहबो ओका थोरो ना अब दोहराइब, काहे से हाथ छोड़े जाइत है ना। सारे दुल्हा हो कि दुल्हा के दुम?